सारे ठेका ले लिहे, रोड बनाए न पइहैं। अतना गर्दा उड़त है, समधिन खियाँ जाइत हन, अब बस सब कपड़ा पहिन ली, धुरिया मटियाए जाए। अब वहीं समधी गाँव किनारे पहुँचा तो पहिनब, ताकि एकदम चमकौते जाई। लाओ बैठी, कब तक पैदल चलबे? ओ दादा, एहम बजड़ी वजड़ी लाग बा, कचक वचक लाग जाए साइकिल मोरे, तो कब पहुँचब हम? चली जल्दी समधिन के यहाँ पहुँची। अरे समधिन के याद आई बाय, समधिन इंतजार मा बैठी होइहैं। हम ना होई तो ई घर मा कौनो काम ना होए, जौन चीज जहाँ रहे वहीं रहे, इधर से उधर केहू रखे ना। अब गोरू का पनियो हमहिन दिए जाई, केहू दे ना। सबेर होइगा, कहत हम जाई थे गंगा नहाए। अरे गंगा नहाए नाही, हम जाने थे तू का करे जात हो हुआँ। कहो हम रहन तो दिवाली पे दिया बरगा नाही तो वहू ना बरते, साफ सफाई हमहिन किया है, बरस बरस के दिन आए, केहू घर पे है नाही, हमहिन अकेले सब काम करी और मरी। आई थे, एक पलरा कोयर न दी तो तुहू 12 बजे ले बंधी रहो। जहाँ फूकी ना, वहाँ बरे ना। अरे हम खाए लेब जहर तो कुल घरे भूखे अन्न बिनबो। आज हमारे दिल में अजब सी उलझन है, जात हन बेटवा के ससुरारी, अकेले समधन है। तुमके बुढ़ौती में मिली पेंशन। अरे हमहू करियर बनावे बदे कौनो न कौनो विचार करूंगा। जाके दिल्ली में लिली डार्लिंग से प्यार करूंगा, जाके दिल्ली में लिली डार्लिंग से प्यार करूंगा, प्यार करूंगा। नाच लेव, नाच लेव, दोबारा मौका ना मिले नाचे के। हे बाबूजी हो, छोड़ा टेंशन, और तोहके बुढ़ौती में मिली पेंशन। हमहू करियर बनावे विचार करूं। तोहार दिमाग खराब है, सबेरे से केहू रिसियान है तो पूछ नहीं सकत हो कि काहे रिसियान है। एक पैसा के तमीज नहीं ना तोहरे। बताओ, का समस्या है? ना बतउबे, का करबो जान के? जाओ तू अपन काम करो, ए घर में केहू का हमार परिवार। ठीक बा, ना बताओ फिर। अरे बाबूजी हो, छोड़ा टेंशन, आ तुहके बुढ़ौती में मिली पेंशन। कतनी दूर, अबहीं कतनी दूरी बा, हे समधिन तोहर गाँव हो। कतनी दूर अबहीं। अरे, अरे, और बड़ा खाल है गो अब इधर तो। कतनी दूर अबहीं, कतनी दूर बा, हे समधिन तोरा गाँव रे। अरे, हाय, देखो, समधिन के गाँव आइगा। अब लाओ, कपड़ा वपड़ा बदल ली, नहीं समधिन कहिहैं कि समधी हमरे वैसे चला आए। पहिनत पहिनत चली जाता है। का पहिनी पहिले भगवान, कुर्ता पहिनी। अरे कतनी दूर अबहीं, कतनी दूर बा, हे समधिन तोरा गाँव रे। सारा पहले पहिन के गंदा हो जाता। वहाँ जाओ, समझाने में तो हो जाता बेइज्जती। नवा नवा पहिन के जाबे तो बने भौका। जिया। हाँ, हाँ, तू काव करबो जान के? और तू जौन करत हो का हमका जानित नहीं है? सब जानित है हम। तू ना बतउबो तो हमका खबर ना मिले। का बात है महारानी, हाथ जोड़ के निवेदन है, बताओ। का तू जौन करत हो, हमें पता नहीं चलत है? हमें सब पता चलत है। हटो उधर तू। अरे का कहि दिहन महारानी, जौन तू जान गई, हम नहीं जानेन। हम काव करे बताई कि तू दिवाली पे केहू का घुमावे लेके गए रहे हो? हटो अच्छा उधर। अरे महारानी, दिवलिया का आएन, खाए पी के सोई गएन, हम केहू घुमावे ले गएन है और हमें पता नहीं ना। अरे तू हमका ना बतउबो तो हमका पता ना चले? तू गड़बड़ के साथ उठत बैठत हो, उनका सगरो बात बतावत हो, वे उठे गड़बड़ाइन का बताइन, गड़बड़ाइन हमें बताइन। मारू कुआ है एकदम करिया करिया। आज समधी देखिहैं तो एकदम फिदा हो जाई। गड़बड़ भैया भुलाइ जाई। कतनी दूर रही, कतनी दूर है। हटो अच्छा हियाँ से, जाओ जेका घुमावत हो घुमाओ, हम तो खराब हइये हन। अच्छा, यानी गड़बड़ गए गड़बड़वाइन से गड़बड़वाइन, और गड़बड़ाइन गए तू से गड़बड़वाइन, तो आज तू हियाँ गड़बड़वावत हो। चलो गड़बड़ाइन से पुछाओ, इतना भारी लांछन हम नहीं सही सकी थे। यानी उठो, चलो पुछाओ उनसे, उठ, चलो। हाँ, चलो पुछा दी, हम डराइत नहीं, और तू जौन किया हो पूरी दुनिया जानत है, तो कहे है ये। हाँ, हाँ, चलो पुछाओ। हाँ, चलो। तेरी माटी बाय धान ना, ई नहीं कि केहू धान अलग कइले, माटी अलग कइले। आजकल की औरतें, उनका कौनो सहूरे नहीं ना, और एक जने गड़बड़ है, वे चले गए तीरथ स्नान करे, हमहीं सब काम करी घर के। अरे आज रपट जइहो तो हमें ना भुलइहो, आज रपट जइहो तो हमें ना भुलइहो, अरे हमें ना भुलइहो। ए नहाए, पाप धुले। अरे नहाए से कौनो पाप धुलत है? अरे समधी जी तू? हाँ, हाँ, समधिन, हाँ, हाँ। I love you, समधिन जी। अरे समधी, तूहूँ पिए का स्टार्ट कइ दियो का? ई का बा, I love you, I love you? अरे रे समधिन जी, नए जमाने नमस्ते आए अंग्रेजी मा। अब दुनिया बदलत बा, त हमहू तुहू तो बदले के परे। तो है, हम कहा थोड़ा बहुत अपडेट होए के चाही भाई, नई नई बोल भाषा सीखे के चाही। हाँ, हाँ। हाँ, हाँ। रुको समधी, हम जाई पानी ले आई। अरे यार, समधिन बैठबू त पानी लावे जाबू? अतने दूर से आन, तुम्हें देख ले, आँख जुड़ाई गए। अच्छा, अच्छा। हाँ। और बताओ समधी, का हाल बा? सब ठीक है। हम कहन दिवाली बीत गए, चली समधिन से मिल आई, थोड़ा चिउरा मिठाई लावा। अच्छा, लाओ, लाओ समधी लाओ, हम तोहरन चूरा गट्टा के इंतजार करत रहेन, यक्को साल तू भूलते हो नाही। वैसे समधी, ई तोहार कोट, कुर्ता, धोती, जूता एकदम टिप टाप लागत बाय, जैसे लागत बाय घर के बगलिया पहिने हो। यहू ज्यादा टिप टाप रहा समधिन, लेकिन जनते हो रोड बने लागत तो 6 महीना बने में लागत है, गिट्टी डार के छोड़ दे हैं, धूल गर्दा उड़त रहा, वही थोड़ा गंदा हो गवा, बाकी चला न घर ही से पहन के। वैसे समधी तोहरे ऊपर हर कपड़ा एकदम टिप टाप लागत है। तो तोहार प्यार आटे। समधिन, तो कुछ लावा रहन। का समधी? केहू देखत तो नहीं बा? नाही समधी, एकदम बिच्चू। हथवा दियो आपन। चलित तो है पुछावे, लेकिन अगर हाँ कहि दिन ना तो काल्हे अपने भैया को बुलाए के चली जाबे नैहरे, बस बैठो। चली जाओ, चली जाओ। और सुन लियो, अगर बात सही निकल गई ना, काल्हे तुम्हें दे तलाक। हाँ, चलो कोर्ट में लड़ियो मुकदमा। हाँ, चलो, आज दूध के दूध, पानी के पानी हो जाए। कहाँ चला जाता? उनके घर केहू आवा है मेहमान। अब्बे जावे तो जे आवा है, उ कहे कि मेरो वो लड़ाका है, कुकुर है, चाव चाव करे है। और तू तो चाहते ना कि हमार बेइज्जती होए, तो रुका रहो भाई, अब्बे चले। इधर का आवत है, उधर रुको। हाय समधी, ई उमर में ई तो शोभा ना देत है। वैसे एक बात बताई समधिन, हम पढ़े हैं कि प्यार के कोनो उमर ना होता है। हाय समधी, तू कितना क्यूट हो। क्या समधिन, बड़ी दुबराए गई तू तो। का बताई समधी, वायरल बुखार होइगा रहा। हैजा कटो, बुखारो वायरल होइगा, लेकिन तू ना वायरल होबो। और समधी जी बताओ, बेटवा पतोहिया कैसा है? अब का बताई समधिन, जनते हू नवा जमाना है, जब से बियाह भवा दोनों प्राणी चौथी बार की कुल्लू मनाली घूमे गवा हैं। नसीब फूट गा तोरे साथ ब्याह करके। हैजा कटऊ, वे चार बार कुल्लू मनाली घूमे गए हैं और तू हमें गांव के बाहर तक भी नहीं घुमाए हो। हाँ, आओ, ऊपरा बैठो। आए तो। तुहूँ समधी, अब शोभा नाहीं देत तोहरे बगल बैठब। अरे, का बुढ़ाए गए हो का? अब ई बताओ समधी, कहाँ गए गड़बड़ भैया? अरे गड़बड़, आज है नहान तो गए हैं अयोध्या नहाए। अच्छा, अच्छा, गदहारे ना देखाते पतोहिया, तो कहाँ गए? अरे जानेउ नाहीं, अबहीं 3 महीना पहिले आंगनबाड़ी मा ओके सिलेक्शन होइगा, बहुत पढ़त रही हमार पतोहिया। तोहरेन कुल घरे के जाते हम नौकरी नहीं पाए। अब फार्म तो हम भरेन रहे, पास नहीं बन तो हम का करी? और समधी जी, हम सुने हैं कि छोटकवा लड़का आपके विदेश में शिफ्ट होई हुआ का? अब का बताई समधी, तू जानी नहीं, नवा जमाना बाटे। देखो, हमार छोटकवा बेटवा पतोहिया में बैठत कम रहे, लेकिन वहाँ बेटौना एक ठो अंग्रेजिन से बतियात रहा फेसबुक से, तो दोनों जने में प्यार होइ गवा। ओकरे बाद दोनों मिला शादी करे बरे अंग्रेजिनिया हमार बेटौना, लेकिन हमार पतोहिया ऑब्जेक्शन की, तो अंग्रेजिनिया 1 करोड़ रुपया हमरे पतोहिया के दे दिए। अब पतोहिया घरे खुश बा, बेटवा हमार विदेश में खुश बा, इनहू जिंदगी सेट बा, उनहू जिंदगी सेट बा। हम तो कही गड़बड़ से हमहू बात के लिए एक आध 2 लाख रुपया लिए तो। हैजा कटऊ, ई नहीं कि तू कौनो अंग्रेजी पटाए लियो, हमार जिंदगी सेटल हो जाए, एक आध 2 करोड़ रुपया मिल जाए। अब हमें विश्वास होइगा कि जौन गड़बड़ाइन काकी बोलत रही कि तोहर कौनो लड़की से चक्कर चलत है, सब झूठ है। तू ई सब करी न पउबो, तू खोखला हो, खोखला, तोरे हड्डी में पानी है। तोरे अंग्रेजिन का, तोरे कुकुर ना पूछे, कुकुर। बस अब चुप हो जावा, तो मूड खराब हो गया बाटे। काहे चुप रही? लिखा तो हमरे मूड़े माथे रहा ना। का करे तुहे कोई और पूछे? हमरे जिंदगी झंड बहे। हाँ, हम लइ गए रहन इतवार के घुमावे। हम दिवाली लइ गए रहन घुमावे। गड़बड़ाइन सही कहत रही। गड़बड़ाइन गलत कहत रही। सही कहत रही। गलत कहत रही। सही कहत रही। गलत कहत रही। नहीं समधी, हम तो कही गड़बड़ा भैया हाँ करे, हम तुम्हें आज ले चली। अरे समधी जी, तू कब आना समधी हो? अरे काहे लड़त भैया दोनों प्राणी? हाँ? अरे कम से कम दोनों जने प्यार मोहब्बत से रहो कि नहीं समधी? हाँ, हाँ, प्यार मोहब्बत से रहो, काहे लड़त हो दू जने? प्यार मोहब्बत के जमाना आ रहे समधी। इधर कहाँ, इधर? हाँ, समधी।